ले, ए भैया, कहत है पेटवा में बन्ना जलन बा, बेटवा एका कुल ना खाई जाता है। का फुआ, इतनी दिन बाद आई हो? आए भाई, ये तो खाब नाहीं कुछ। भाई, ये देना सह ना खाते। हाँ। जाना कहाँ तक कि नुकसान करत ही सब चीज, ना खाए देत हम अपने लड़कन के। अच्छा। और हमारा पेटवा में जलन नहीं बा। तब हला एक ढोका गुड़े खाई पनिया पी ले ना। आए बेटवा, एकर बताऊ भाई, छोड़ दे, हमरे शुगर बा। कहिया से रे? हमरे शुगर बा भैया, हमरे बा, जान डर के मारी एनहु से खाए ना दे। अरे राम रे, तब रुकी रहा, तोका शुगर फ्री ले आवे। आए बेटवा, का कहिया था, रहा परेशान हो जाना। ये अम्मा खाई ले का? रहा देते ना। हाँ बेटवा। खाई लेकिन ज्यादा दिन खाया आवता। अथी। ला न तीन चार ठीक। आए जान नती के गारे तोहरे मौते माटी दे भगवती के मुँहे माला चला चला चला। नतीजे वाली मीठा। आए जान नती के गारे तोहरे मौते माटी दे भगवती के मुँहे माला चला चला गोबर लिए खियावता हा। तब तुम्हारे सेवा करी हम। तू आपस सेवन ना लपड़े करे, जा, जा, हटावे ऐसे। छी, छी, चुआ फैले जाता। अरे राम, राम। ई नतीजे वाली अरे मिठाई बाप रे। में नुकसान नहीं करे। अरे मिठाई तू फूल ले, फूल ले, जा। हमार तो मन खराब हो गया। हाँ, खा ले बहनी, खा। ए भाई, ये तो नानो गुड़ा खा ले जाए, खा ले। अरे राम हो राम। अरे नदी के गाड़ा करे मौते माटी दे भगा दे, गोबर लिया खिया बता। हाँ?